बान्हि के गमछिया करिले रंगदारी, बान्हि के गमछिया करिले रंगदारी। हई अहिरान दूधवा के व्यापारी। हई अहिरान दूधवा के व्यापारी। हई अहिरान दूधवा के व्यापारी। अरे पतरके। हाँ यादव जी। अरे दुधवा ले आउबा यार। आवत ही, आवत ही। आवा यार पतरकू, तुहिन त एक ठी मनई अहा गाँव में जेसे हम दूध खरीदित, नहीं बाकी सबको दूध देत। और लेई काहे ना, तोहरे दूध में क्वालिटी रहत। क्वालिटी काहे ना रहा यार यादव जी, तीन चार ठी भैंस, बकरी, सुअर, पिलाई सब लागत यहाँ, सब मिक्स करके देत, क्वालिटी काहे ना रही? काहे यार पतरके, ई भैंस बोकरी तक तो ठीक आय यार, ई पिलई और सुअरी के दूध कब से तू दे लगा यार? काहे न दी यार यादव जी, भगवान के दुआ से घरे में दूध बा, देब हबे। वैसे भी हम चुनी चोकर पशुआर खवाई थी, मजाक थोड़ी बा। का यार पतरके, तू तो बहुत गुण गिनाए डाया दूध है, ले आवा पलटा दूध। कस यार यादव जी, फैटो वाली मशीनियो नहीं लिया यार, फैटवा कैसे नपबे? कौने रेट से हमका पैसवा देबा यार तू? यार पतरकू, तू ओकरा बारे चिंता ना करा, हमरे पास ऊ मशीन है जौन केहू के पास नहीं रहा। दूधे पर रखा, तोका बताई। ले। 38 रुपया 50 पैसा लीटर तोहार दूध पड़ा है। ई कौन मशीन है यार? ई मशीन तो हम पहली बार देखत है। चला, आज तो मशीन देख लिया ना पतरके। चला, आवा दूध पलटा, 3.5 लीटर के लमसम है तोहार दूध। लियावा यादव जी, पैसा दे। का यार पतरके, तू रोज रोज पैसे मांगत रहत है का? 2 दिन के उधारो रह देवा करा यार। उधार कहाँ से करी यार यादव, अब पिलई के पशुआर चुका है, वो तो लिया के पड़ी ना, दूध कहाँ से देई फिर? हाँ, ई बात तो पतरके तू नंबर एक के कहा, बिना पशुआर खाए तोहार पिलई दूध दे ना। हाँ, तो दे। अच्छा, चला ठीक है, 3.5 लीटर दूध है ना? मान ले 38 रुपया 50 पैसा के हिसाब से 4 तिहाई 12, 12 2 14, 140, 5 रुपया कम कर दे, 135। ला पकड़ा तू, 200 पकड़ा। तो जौन बढ़ी ओकर लिख ले। ठीक है। आगे दूध दे कटवा दे, ठीक है? ठीक। चली? चला, चला। साला यार पतरकू अकेल दूध देहे से यार हमका दूध हट नहीं पावत। पतरकू अकेल दूध देत ही 2-3 लीटर, और हमका बांटे के है 10-12 लीटर दूध, कहाँ से होए ससुर? हाँ यार, एक आइडिया है। साला दूध हम पूरा अटै देबे, बस थोड़ा सा पानी मिलावे के पड़ी बस। यो है तो नहीं, देखत तो नहीं आया यार। अच्छा, मतलब तू कहत ही दूधे में पानी मिलावत है। चला, आवा तू, हम तोका बताई, देखी केकरे किया दूध देत है। चला। 1 लीटर और बढ़ाई दे बस। बस 50 रुपये काम होइगा, बहुत है। ऐसा भैया, अरे दूध वाला आया यार, दूध ले ले। हाँ यादव जी, आवत है। का हो यादव जी, कल दूधवा लइके नहीं आ रहा है? कल यार भैया तने हमरे मेहरारू की तबीयत गड़बड़ रही यार, दवाई लिया। अरे तो एक दिन हमका भैंसी के ले आवता, कौनो दिक्कत नहीं रही। जबान संभाल के बात करा, दूध वाला आई तो एकर मतलब ई नहीं कि तू उल्टा सीधा हमसे बोलबे। अरे यार यादव जी, तू तो गुस्सा आ गया, मजाक करत रहे हे, लइया दूधवा दा। चला ठीक है, कितना रही? आधा लीटर। ला पकड़ा, और हिसाब करे जाए तई टाइम पे, पैसा नहीं देता। ठीक है, ठीक है। 17 दिन होइ गया, 20 दिन पे हमका पैसा चाहिए। चला ठीक है, आया परसों नरसों ले ले। ठीक है। ठीक है। चलिए यार, थोड़ा ही दूध बचा है, एक आध दो कस्टमर और हैं। ए चाचिया, दूधवा ले ले। हाँ यादव, आवत है। आजकल तोहर दूध बहुत पतला आवत है यादव, पैसा लेता, कौनो खैरात नहीं देता है। अरे चाची, बारिश के टाइम यहाँ भैंस दुआरे बान्हत यहाँ, दिनों रात पानी बरसत है, भीगत यहाँ, दूध पातर न होई त का होई, बतावा तू। आ पैसा लेता, कौनो खैरात थोड़ी देता है। चला बरसिया खतम होए तो दूधो मोटाई जाई। केतना रही चाची? 5 लीटर। 5 लीटर चाची नहीं बचा, दुइये ले ला, बिहान से बढ़ा दे। अरे रिश्तेदार आए हैं, 5 लीटर आज के काम बाटई। तो रिश्तेदार आए त का पीही चाही में आधा लीटर अरे लागे। तोरे दूधे में आधा पानी रहा, आधा दूध रहा, तो जनाबो तो ना करी चाही में। यार पानी तो नहीं मिला चाची, चला ध्यान देबे आगे से। ले चाची। और पैसो तई बनाए दूध, देखत या चूनी चोकर इतना महंग होइ गया, भैंसी खियाउब न त का देही दूध। बतिया मानत है, वो जैसे तू दुधवा देता, वही हिसाब से पैसवा देबई। चला, 19-20 का एक समझ लेब, लेकिन हाँ, पैसवा तो तनी चला दे लागब तो समझ लेबे करब, का कहा है क्या? चला ठीक है। चला जिंदगी, एक तो मेहरारू की चाही से परेशानी है, सुबेरे भैंस लगावा, दूध दुहावा, दूध बेच बेच कौनो तरह खर्चा चलावत है। मनई सारन के दूध चाही मोट, चूनी चोकर इतना महंगा, ओकर सोच न समझ में। कसो बाबूजी, दूधवा ले ले यार। हाँ यादव, आ गए। या यादव दूध ले ली, डॉक्टर कहे बा बकरी के दूध पिए खातिर, देखी यादव जी ले आए हैं नहीं बकरी। हाँ यादव यार, तबीयत बहुत खराब है यार यादव। का भवा भैया? अरे डॉक्टर कल देखवाए यार, गए रहे जांच उच करवाए तो प्लेटलेट डाउन यहाँ, टाइफाइड, सारी बीमारी छायल है। ये बतावा बकरी के दूध ले है? यार बाबूजी, बोकरी के त नाहीं आए, लेकिन पिलई के दूध ले आए। कसम खुदा कहत है, अगर बोकरी के 36 रोग मारी, तो पिलई के दूध 42 रोग मारी बाबूजी, जान ले। का यार यादव, तू मजाक करता है? इस तो बुखार से पीड़ित है, तू मजाक करता है यार यादव। कुकुरी पिलई के दूध बेचता है, हमका चाहिए बकरी दूध, कुकुरी पिलई दूध हमका देता है यार यादव। यार बाबूजी, महंगाई इतनी बढ़ गई है, जान ला का करी, चूनी चोकर इतना महंग हो गया, 1600 रुपया के एक बोरी मिलत। अब पिलई क्या जान ले, 1 किलो दही देबे चूनी, एक हफ्ता दुहा। ये बड़े पिलई में ज्यादा फायदा है। यार यादव, हमका पिलई पिलवा दूध ना चाहिए, हमका भैंसी वाला दूध दे दे बस। कितना चाहिए बाबू, बताओ। बस 1-1.5 लीटर दे दे बस। ई जान ले, कई जने पिलई के फरमाइश करन तब लेके आया, नहीं हमका खुदे जान ले पिलई उलई बहुत दुहे में दिक्कत होत है यार भैया। यार यादव। हाँ भैया। का दूधवा बहुत पातर है यार। दूधवा पातर काहे आवा ही ना, हमें नलको पानी मिलावत रहन देखे ही। यार यादव पानी मिलावत है। ना यार भैया, तोका भड़कावत है जान ले। नाही यार, हमरे सामने मिलावत रहन, हम लोग के देख ले। तबे देखाते इतना दूध पातर थोड़ी रहा, इतना पातर रहा कि इसे। देखा यार भैया, आजकल बरसात टाइम है, दुनिया जानती है, भैंस हरियर खाती है, सब बूड़ा उड़ा वाली घास खाती है, दूध पातर होबे क्या? अरे तो इतना पातर रही यार यादव, का भाई? का भाई यार? इतना पातर? इनसे पूछ ले यार, आधे हाथ पानी मिलाए यहाँ। दूध में देखा था इतना पानी मिला, एकदम पातर दूध है सारा। ये नहीं पतरकू खिया दूध ले, नंबर 1 का दूध दुहा है, पूछ ले। एकदम निखालिस दूध दे यार। अरे तोहरे खिया लइके आए, हमारे नलको पानी मिलाए थे। अब जोन करे और रास्ता में 38 रुपया 50 पैसा में दे, एकदम निखालिस दूध। देखा? अब का देखी तो हमरे सामने पानी मिलाया यार, कहता देखिया। तू नहीं आया क्या यार, हमार कस्टमर भड़कावत है। कस्टमर नहीं भड़कावत, सही बतावत है। का सही? और हियाँ 60 रुपये लीटर देता है दूध, और एकदम वो साला पानी एकदम देता है। अब सोचा, 38 रुपये में लगे दूध, 60 रुपये में बेचता है, दुगना दाम। यार यादव, हमारा दूध तू 38 में ले आया। यार, तू इनके भड़काए में आ गया। इन तो चाहती कि हम दूध कहूँ न बेच पाए, इनके खुद दूध भैंस गया है और सोचत है कि यादव बंद कर दे तो हम अपन दूध लगा लिया। यादव देखा, अगर एक मतलब सोसाइटी में दूध बेचे के बा, तो दूध पेवर लिया के दिया, नहीं तो फिर ठीक ना बाटे, ठीक है? पानी मिला के ना लिया आप दोबारा। देखा यार, तू हमरे मनई भड़कावा ना, नहीं जान ले तू अबे हमका जनता नहीं। का यार यादव, 3-4 महीना दूध देते ही अबे तोका हमहू नहीं जाने। अबे तो अबे हमका जानते नहीं। जाने की यार, तोका रोज दूध दे। तो फिर का कहता अबे हम तोका नहीं जाने? हमका का पता किस जाने वाली बात यह है। अब देख ले यार, तू जान ले सुधर जा। पानी मिलावत आज तक हम कबो हम साबित नहीं कर सकत कि हम दूध में पानी यार। देखे अबे यार कहूँ। गर्मी से क्या बात करता है? यार गर्मी से का? पेवर दूध पिए तब इतनी गर्मी है, कैसे? देखा था नल का पानी मिला था, आधा हाथ पानी मिला था, गर्मी से बात करता है यार। यार गर्मी से काहे ना बात करी? यादव यार देखा, 7 दिन तोहरे यहाँ दूध लेता ही, 4 दिन हो गया हमका बीमार भए, तोहरे दूध में कुछ गड़बड़ है, जान ले, एकदम पूरा पानी है साला, पूरा पानी है दूध। तो यार न ले हमरे खिए दूध, हमारा हिसाब दे दे बस, न ले दूध हमरे खिए। हिसाब दे, पानी मिला के दूध देबा, कौन हिसाब दे? तो यार 15 दिन से दूध देता ही। जा यार, जा यार, यादव तोका 1 रुपया दे, जोन का तो कहला जा। और ज्यादा बोलबा मैं मारू खाबे तू ही। जाए ना पउबे गाँव। चला देख ले, हमरे मौसा विधायक है ना, चपवा अरे यार, मौसा विधायक हो, दादा विधायक हो, हमसे लोग कौन बात करत है? गर्मी की बात करत है हमसे, काहे ना गर्मी रहे? जब ये लोग पानी वाला दूध पी के इतनी गर्मी दिखावत है, हम तो पेवर दूध पियत है यार।